ओह, अरे मोरी मैया हो। अरे भैया, पेटवा में बहुत तेज ऐंठत बा। अरे मोरी मैया हो, कलिहाँ संझवा क हमार सरवा सार पता नाहीं कौन पनीर बनाए खवाए दिहिस। अरे मोरी मैया हो, जब से खाई है पनीर पूड़ी भाई, अरे पेटवा में गड़गड़ गड़गड़ होत बा। अरे दादा, बहुत पिरात बा। लागत है प्रेशर बनत बा भाई। अब चली यार लेटरिन वेटरिन करी, तब हमें लागत बा कुछ आराम मिले। अरे मोरी मैया हो, एक तो भाई पनीरिया में सार मिर्चो डारे रहा चक के। अब भाई लेटरिन करब तब सारे पता चले। अरे दादा, कमाई खाए होई तब। चली लेटरिन करी तब पेट हल्का हुआ कुछ। हाँ, अरे साढ़ू, ए साढ़ू, अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। हाँ, चला गए कुल घरे। अरे सढ़ुआइन, ए साढ़ू, इन्हें सुनबो नाहीं करते हैं। पूरा खानदानवा हमें जान बहिर है। अरे चुलबुला क माई, ए साढ़ू, साढ़ू, अरे जल्दी आवा राजू। अरे दादा हो, अरे मोरी माई। का हुआ? का हुआ, मार चिल्लाता है सुबेरहिन सुबेरहिन? अरे का भवा जीजा, सुबेरहिन सुबेरहिन मार अलार्म शुरू कइ दिहा। अरे सरऊ, कवन सब्जी खवाई दिहा हमें रतिया मा? खाते भरे में हमार पेट खराब होइ गवा। रातिन से पेटवा एकदम ऐंठत बा, ऐंठत ऐंठत बा, पिरात बा। अरे मोरी मैया हो। अरे जीजा, उहै सब्जिया हमरे सब खावा गवा, दीदी खाइन, अम्मा खाइन, हमार मेहररुओ खाइस, हमरे सबका तो केहू कुछ नाहीं भवा, आ तुहे कैसे कुछ होइगा? तोहार कैसे पेट ऐंठे वैंठे लाग? लागत है जीजा, तोहार लीवर कमजोर होइगा बा। सारे हमार लीवर नाहीं कमजोर होइगा बा, तोहन सारे जरूर हमरे खाना कुछ मिलाए दे होबा, कौनो अंट संट चीज मिला के सारे हमें खवाए है, तब्बे हमार पेट खराब भा बा। ये लखा हमरे भैया के ऊपर ज्यादा ऑब्जेक्शन न लगाया। यही के मारे हम कहत रहे पहले तुमसे कि थोड़ी कम खा, कम खा, लेकिन नहीं। पनीर पूड़ी देखे ना कि वही टूट पड़े, ले पूड़ी, ले पूड़ी, सटासट जाए रहा, पता ना वका कूचत रहे कि वैसे सोझे ले लेत रहे। जब औकात से ज्यादा खाबे तो और का होई? कहाँ ज्यादा खाए रहन मटका हम, आ हमसे डबल टिबल तो तहिन खाए गईस। अच्छा, तो तू अब हमार बराबरी करबा, हैं? हमार दे देखा तो हाँ, अपन दे देखा पहले, तुसे कई गुना है, हैं? तो तुसे ज्यादा ना खाब खाना। चला आया है हमरे बराबर खाए, हागे मरबा, हागे हमरे बराबर खाए लेबा तो। कहत हई मटका चुप्पे रहिउ, हमार पेट ज्यादा खाए से नाहीं खराब भा बा। हमरे खाने में सार जरूर कुछ मिलाए रहा। अरे ई सार हमार सार ना, दुश्मन है, दुश्मन। अरे जीजा तू जज्बात किया, कितना मानित हम तुहे राजू। हाँ सारे बहुत माना था, अक्का सारे मौका छोड़ते ना हमार बेइज्जती करे। यही के मारा सारे हम तोरे घरे जल्दी से आइत नाहीं। अरे मोरी मैया हो, बड़ा तेज पिरात बा, ऐंठत बा। देखियो नाही पैंट में महगी मारा। अरे चुलबुला माई, बड़ा तेज प्रेशर बना बा, लेटरिन बहुत तेज लागी बा रे। सरवा से कह दे जाके लेटरिन में पनिया भरती जाई हग ली। अरे जीजा, लेटरिन वेटरिन नाहीं, नाहीं है हमरे घरे में। का? लेटरिन नाहीं ना? अरे सारे, इतना बड़ा सारे घर बनवाए हा, इतना रुपया सारे खर्चा करे हा घर बनवाए, और सारे घरे में लेटरिन नाहीं बनवाए हा। क्या तोरी मलिच्छे कैसी तैसी। तू जीजा जज्बात करता है, घरे में लेटरिन बनवाए का अपन घर गंधवाई है। अब की ना हमें चूतिया समझे हा का? हाँ सारे, तू चूतिया ना है, बाकी पूरी दुनिया चूतिया बा, जवन अपने घरे में लेटरिन बनवावता है। करे सारे, जवन पैसवा मिला रहा लेटरिन वाला, मोदी जवन भेजे रहे, उ का भई रे, खाई लिहा का तुन्हन? अरे कहाँ कितना रुपया दे दे रहे मोदी, मार वहाँ कतहा। हाँ सारे, जवन पैसा भेजे रहे मोदी, ओके सारे दारू पी ले हो बा, ऊपर से सारे नौटंकी करत हा। अरे मोरी मैया हो, प्रेशर बहुत तेज बना बा। अरे यार चुलबुला के माई, कहाँ जाई रे हगे अब? अरे बड़ा तेज प्रेशर बना बा। जाए भाई खेते के बारी हग के आवा, और का हमरे मुड़ा फगबा? हाँ जीजा, जा चला जा वही खेते के बारी, वहीं गन्ना बोआ बाटे, वहीं जाए हगी आवा। अरे सारे कहाँ बारे तोर गन्नवा, कौने वरिया बा? चल सारे हगाए लाव रे हमारे। अरे ज्यादा दूर तो नाहीं ना, नाहीं जा जा पता चले पैंटवा में हग मारी। अरे नाहीं जीजा, ज्यादा दूर नाहीं ना, बस वहीं बगलिए बा, वही खेतवा कोरिया। अरे आवत के पक्की सड़किया के बगलिए जवन चकरोटवा कटा बा, वही बगलिए वाला गन्नवा जवन है, वो है आपन गन्नवा। जाके वहीं हग आवा जल्दी। जा जीजा, नाहीं त पैंटे में हो जाए तो छटबा तो इनिया केहू छाटे ना तोहार हगा। अरे सारे खवाए तू आहा, सारे तुही छटबो करबा, हमहू ना छाटब। तो जा साढ़ू पनिया लेके आवा हो, पनिया लेके आवा जल्दी। जा भैया पानी लाके दे दे इनका, नाहीं त हग मारी है यही पैंटवा में। अच्छा रुका रुका जीजा, लावत है, पनिया लावत है। अरे कहाँ गए रे सारे, लाओ जल्दी पनिया। बड़ा तेज प्रेशर बना बा। हाँ जीजा, लागेन, लागेन। ओहो, एक बात के ध्यान रखिया। मटका हगे में कौन बात के ध्यान रखब? लेटरिन करे में कौनो दिमाग लागत है? चली यहाँ ज्ञान बाटे, बैलर मेहरारू। अच्छा, हम बैलर है ये? रहे दे जा, जा हम कुछ ना कहब, तो बाद में तुम्हें पता ही चल जाए। हाँ ना, लिया जीजा, लिया पनिया। ए, चला हो साढ़ू, ऐसे चलते ना हमरे सथवा। अब हग लिए, अब हमें शौचाई दिहा आराम से, चला आया फिर। जा जीजा, दिमाग खराब होइगा बा तुहे, हम शौचाउब तुहे। के दहरा हुआ तो नान भरे के तुमका चले शौचाए मनई। लिया लोटा पकड़ा, जाए हग के आवा जल्दी गन्ना में। का रे सारे, ई शौचनी वाला लोटा है? हाँ जीजा, हाँ, शौचनी वाला लोटा है। का रे सारे, यही लोटवा में संझवा का हमें पनिया देहे रहे थे। का रे सारे, शौचनी वाले लोटा में हमें पानी पियाए है तोन्हन, तनी घोर बेइज्जती। अरे नाही जीजा, ऐसे लोटा कई ठी बा घरा मा। वो शौचनी वाला लोटा ना रहा जौने में पनिया देहे रहन तुहें, ई दूसर लोटा है। अब लोटा ज्यादा चीन्हा पहचाना ना, आ जाए हग के आवा जल्दी से। हाँ मोटकऊ, ई सब तुहिन करवावती है। जवन कुछ इज्जत बा, वह कुल उतार लेबू यही मोटकऊ हमारी। अरे लिया जीजा, जा हग के आवा जल्दी, बाद में बतकही करे। अच्छा ला, ला सारे लोटवा ला, जाई हग के आई। अरे मोरी भैया, बड़ा तेज प्रेशर बना बा। हाँ, यही साफ थोड़ा दिखात बा। चल यहीं बैठ के हग ले यार। अबकी तो बड़ा बढ़िया गन्ना भवा बा हमरे ससुररिया में। चला ठीक है, जात करी दो चार बोझ गन्ना जरूर यहीं से ले जाब। हाँ भैया, अब दामाद होई, मना थोरो करिहैं हमरे ससुरारी वाले। लाई चल के पना और रसिया बनवाउब, बढ़िया मजा से खाब भैया। आह, खाना के बाद काटे भरे में ससुर पेटवा फिर से ऐंठे लाग। अरे भैया, बिना टंकी खाली करे यार फुर्सत ना मिले। हाँ, हगे के बाद आराम मिले यार। अब यार, नेक काम में देरी का यार, बैठ के मार यार प्रेशर थोड़ी। अबहीं जाए भैया, थोड़ी मन हल्का भा। लेकिन भैया, एक बात तो माने के परे, खुले में हागे के भाई मजा ही अलग हुआ था। हाँ यार, प्राकृतिक हवा मिला करा था। जान ले भैया, खेती बारी ताई खाद या खाद ही। एकरे आगे यूरिया डाई फेल बिया भैया। अरे, ई का बा खरर खरर करत बा गन्नवा में हो? कौनो बड़इल ओड़इल त नाई ना? अरे मोरी मैया, साँड़ वाड़ तो ना आ सारे ही घुसरा बा? अरे भैया, भागी हग के यार जल्दी से, नहीं सार साँड़ वाड़ बहुत खतरनाक है ये शायद। अरे छुट्टा खाए खाए एकदम मोटान है भाई, एक्के सुइंग मार दइहे तो भाई बचब ना हम। अरे ई सार हिवरिया आवत बा का कुछ खरखरावत? अरे का बताए भाई, नीक के हगियो ना पाए है। अरे सार कवन आई डरुआवत बा? अरे कवन, अरे हट, हौ, हौ, हौ। अरे मोरी मैया, ई तो सार बांदर है। अरे मोरी मैया हो, ई तो सार बहुत कटहा बांदर लागत बा। अरे ई बौरान तो नाई ना सार बंदरा? अरे मोरी मैया हो, काट ना लिया हमारे। अरे हे भगवान, ई तो सार हमरे नवरिया आवत बा। अरे गोहार लागा भैया, बचावा। अरे चुलबुला के माई, बचाओ रे। अरे बांदर सार काट लेत बा। अरे, अरे बंदर बाबा, छोड़ दे, छोड़ दे, हमें ना काटा। अरे हम बहुत गरीब आदमी है, हमें ना काटा, ना काटा, हम कुछ ना कहब तुहैं। अरे गन्ना चूहे को चूह लिया जाता, चूहे को चूह लिया। अरे हमरे ससुर के खेता, हम कुछ ना बोले तुहैं। हम केहू ना बताउब, चूह लिया, चूह लिया। ओ बंदर मामा, काटा ना, हमें काटा ना। अरे बापा रे, ई तो सार कुछ सुनता ही ना, जैसे बहिर बा सार का। अरे मोरे भैया, ई तो सार जैसे बौरान बात आ रहा। अरे मोरे भैया, हो काट ले का? अरे मोरे भैया, हो काट ले का? ओ, आ लगा बचावा। ओ, अरे ना, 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 ओ। अरे चुलबुला के माई बचाओ रे, अरे बंदरा काट लेत बा। ए साढ़ू। ओ, अरे मोरे भैया, ओ, ओ। अरे गोहार लागा, बचावा हो गवा वाले। अरे मोरे भैया, हो बंदरा काट लेत बा। ए चुलबुला के माई, ए साढ़ू बचावा हो। ए गोहार लागा, बचावा। अरे मोरे भैया, तो बंदरा इनका काट डारत बा। ए बचा रे चुलबुला के माई, का ताकत है? अरे जीजा। अरे सारे जीजा जीजा बाद में की, पहले भगा बंदरा का, अरे नोची डारत बा। अरे मोरे भैया हो। अरे मोरी भैया हो, नोची डारी सार बंदरा। अरे हो देखा जीजा, हम तो तुमका बतवहिन का भुलाई गएन कि बंदरा यार बहुत कटहा है। अरे सरऊ जब नचवाई डारे तब सारे अबहीं खुश आवत बा तुहैं। बतिया सारे पहिले ना बताई सकत रहा।